जल्दी खरीद ले, पैसवा कहाँ बा? सस्ता वाला तब खरीद ले। हाँ। तोहार चच्चा कमाबे नहीं करते, कहाँ से खरीदब हम भैया? स्टील वाला जा, 100 रुपये के ले लो। ले ले, उहे से काम चला ले। चल, जा दे, तेल के दो। ये तो कितनी भारी हमने चोरी लगाई है, ऐसा चोरी कबहू के लगावा जिन करू। बिना देखे चोरी जिन लगावा करे। गलती का होइ गया? अब तू कही दू एनहु हमसे के पता रहा ना, बेचे से रहू, बतावे चाहत रहा ना कि तू बेचे रहू। का हमसे तू बताए रहू का? उनसे जब बताए तू तब ते बीमार है ना। अरे हाँ, जाए जैसे जात तो वैसे जाम नहीं, का करिए। अब चल भैया, बिना गहना जाए पड़े। हाँ। इतना जिद ठिकानी है, भले ना बोले जनतिन का से। तो आज बेचारी गहना हेराई के का बताई, कितना हमरे टेंशन बा। ए दीदी, हमसे जब बहुत गलती होइ गया, हमरा गुस्सा टेंशन समझ ना आए पाए, हम गलती से बोल दिए। अब ना मिलत रहा ना, टेंशन होइ गया हमरे। हमरे भुलाई के हम पैसा, मतलब हम ओका बेच के तहार दवाई करे ना, भुलाई के रहे। हमार दवाई कराई? हाँ दीदी, जब तहार तबियत बीच में खराब रहा। अच्छा। भाई के पैसा ना भेजे रहन, तो पैसा ना, डॉक्टर पैसा कहाँ देई था? अच्छा। एका बतावे के चाहे ना, हम अपन गहना बेच दिए। अरे दीदी, ध्यान में ही ना आए हमरे, इतना टेंशन रहा तो नैहरे जाए खुशी बना, तो दिमाग से निकल गया वैसा, मतलब कि हम पैसा, मतलब वही गहना, मतलब बेच के आए रहे। अच्छा। दीदी, बहुत बेइज्जती हुई ऐसे जाम में, ना कहीं हार ना आए, ना कुछ बहाने ऐसे जाए। अब का बताई हम, अब जवन तो हेरान हो तो हमें लगे बान आई है। अब हेरान तो अब बेच डाले, का हेरान? तो ऐसा कर ना, तू जाए है, मछली सब जाओ खाई ले। पैसवा तो ना है, तो कहाँ से खरीदब? पैसवा हम जब बा हमें लगा ले ले, जाओ खाई लो ना। हाँ, ठीक बा। 600-700 दे दू, ओमन की लोकल लोकल कुल सामान ले लेबे, जतिये बच जाए। हला, ले ला, 1000 रुपया बा, ले जाऊ है, जा, कुल लोकल के में खाई लेबो। हमार दीदी कितनी अच्छी है, देखा, 1000 रुपया दे दी। ठीक बा दीदी, हम लौट के आउब ना, तो तोहे हम 1000 रुपया दे देब। हमें ना चाहे है। हाँ। एक तो तोहार सामान हेराई गया, और दूसरा, अब बेच दू हमरे नाते ही है। चाची हो, चला, हाँ। मऊ चला था, पहुँचा दी जल्दी। अच्छा, चला, ठीक बा। जा दे दीदी, जा, कुल खाई लो। हाँ, अब। जा, खुश रहा, हरदम खुश रहा। अरे, तो खुश रहा। बताओ, दूसर के हो तो मनबो न कर, बेचारी मान गए हो, चल, 1000 लोकल लेके चली गई हैं। अरे, हम कहबे ना कि कम से कम एक आध किलो मिठाई ले जाइए, जात है नहीं रहते, और चली कह देई है। अरे सुन बेटी, ए दुल्हन, सुना, सुना, सुना। का बा दीदी? जात हऊ ना? हाँ। आई थोड़ा इहे मिठाई उठाई लेके जाऊ है। हाँ, पैसा बचे हुए 1 किलो ले ले मिठाई। हाँ, जा फल फूल ले लो भाई, पूजा हो ना। हाँ, ठीक। जा ले लो।